ए बड़की जीजी, एक हफ्ता से अपने दोनों जनी घर दुआर छोड़ के बहिरियात हई कामे तलाश मा। अब काम मिलता ही नाहीं ना जीजी। सही कहत हऊ दखिनहा बहिनी, अब अगर अपने सब एक महीना मा मनसेधुन से ज्यादा रुपया ना कमाए के देखावा जाए, तब तो बहिनी मेहरारू समाज के बेइज्जती होई जाए। ठीक कहत हऊ जीजी, मनसेधुए अपने सबके बहुत मजाक उड़इहैं। अरे जीजी, हमरे कलुआ के बप्पा तो हमार जीना हराम कइ देइहैं, कहिहैं चली रही कमाही करे, कहत रही तुमसे ज्यादा कमाई लेबै। अब मजा पाई गई बहिरे के। अरे बहिनी, कलुआ के बप्पा के तो छोड़ दिया, हमरे झिनकुआ के बप्पा हमार तो एकदम रहकुत भारू कइ देइहैं, एकदम हमरे जीव का लागी जइहैं जानियो। जवन कमाए के दियतौ रहे, उहौ ना अब देइहैं कमाए के। का जीजी, मनसेधुए बहाना पाई जइहैं, कहिहैं तू गई रहू, केतना कमाई लाई रहू, जवन हमसे मांगती है। तो सोचे रहेन जीजी, हमरे बुढ़ऊ के ठेलवा काम गिर होए, अपन वहीं पे कुछ पटरा सटरा धराई के और व्यवस्था कइ लिया जाए, अपन पनिया पुरिया बेचा जाए। लेकिन हमरे बुढ़ऊ ठेलवा ना सिरजी पाइन, उहो टूट टाटी गा बाटे, ओका बनवाइन में 5000 लागी जाए। भगदू बहिनी, 5 रुपया हइये ना जेबी में, 5000 कहाँ पावा जाए? है तौ जीजी, एक्कौ पैसा ही नाहीं ना कि कौनो धंधा बिजनेस कइ लिया जाए। अब मनसेधू से मांगा जाए तो देबै न करिहैं। अरे बहिनी, पैसा मांगबू तो और घर से निकाल देइहैं, कहिहैं कि कहत रहू कि हम कमाई लेबै, काहे ना कमाई ले तू जाए के। करा जाए जीजी, कुछ समझ में ना आवत बा। इसे बहिनी, एक हफ्ता से भगवान के भरोसे निकरत है दोनों जनी। चला आज फिर बहिरियावा जाए, की जान भगवान कृपा कइन दिए बहिनी, कहूँ न कहूँ जुगाड़ लागिन जाए, कौनो न कौनो काम मिलिन जाए। हाँ जीजी, चला एक दिन और देख लिया जाए, ओकरे बाद ना मिले काम वाम तो हारी मान लिया जाए, चल के चूल्हे चौका देखा जाए और काव करा जाए। हाँ बहिनी, इतना जल्दी हिम्मत हारइया तो नाहीं रहन, लेकिन अब कौनो व्यवस्था नाहीं बन पावत बा तो लागत बा हारी बोलाइन का पारी। आज और देखा जाए, की जान कहूँ भगवान मनसाई जाए, लगवाई दिए कौनो काम। चला जीजी, आज फैजाबाद की वारी चला जाए, वहरी कुल कंपनी वंपनी खुली है, की जान कहूँ लागिन जाए। अरे बहिनी, रोज हमका यही दोनों जनी भेंटात हिउ, कहाँ जात हो दोनों जनी रोज? कहूँ नौकरी वोकरी पाए हउ का? लिया जीजी, आई गई मजा लिए ताई। तब का काकी, नौकरी लाग बा हमरे सबका, हमरे सब ड्यूटी करे जाई थी। अच्छा, तब्बे बहिनी हम कही रोज के थुकताई जात ही दोनों जनी। कहा काकी, सब ठीक ठाक बा? धान वान रोपाई कि ना अबहीं? कहाँ अबहीं धान लगवाए पाएन बहिनी, 1-2 बीघा हुआ तो बैठी गा हुआ तो 8-10 बीघा हमरे खेत बाय, अब मनई मिलते ना है। ठेका बैठवाई लिया काकी। ठेकवा वाले तो ना सुनत है बहिनी, एकदम देखत हऊ सहालक चलत बाटे, धाने के बैठुआ एकदम माती बा, जेतना ठेकहरू हैं सब दूर दूर जात हिन बैठुआवे धान। हाँ, देश के मनइन के केहू सुनबे नाहीं करतै। ए हे दखिनाही, मिली गई नौकरी। कहाँ जीजी, कहाँ नौकरी मिली गई? रुकी रहो, बतावत है। त कहो काकी, कै बीघा खेतवा बा तोहार धनवा लगावे का? बहिनी, 4 बीघा डड़वा बा, आ 2 बीघा जोरियम बा, आ 4 बीघा होई कलजनियम बा। कुल मिला के बहिनी जोरे बटोरे 10 बीघा बाय। टेंशन न लिया काकी, बस 2-3 दिन में तोहार धान बैठी जाए। बहिनी, मनई मिलतै नाहीं है, ठेकहरू सुनतै नाहीं है, तो तू कैसे कहती हऊ कि हमार धनवा बैठी जाए? 15 दिन से दौड़त है, केहू सुनतै नाहीं ना, तू कहती है बैठी जाए। दिया त काकी, इहे वाली तो ड्यूटी है हम करी थी, हम ठेका ली थी धान के बैठुआई के। पूरा मोटका दुलहिन। अरे अम्मा, इहे तो कमाए हम दखिनहा करी थी ऐसे ही थी, तब तो रोज जाई थी, इहे ड्यूटिया करत है अम्मा। अरे मोटका दुलहिन, तब तो बड़ा बढ़िया बाटे, तब बहिनी हमारा बैठुआई दिया। ठीक बा, आज हम तोहरे 10 बीघा खेते के ठेका लइ लियत हई। आ सुना, 1 बीघा के 1500 रुपया बैठुआई चलत बिया ठेका, 1500 रुपया 1 बीघा के होए। भाई जवन लागे दुलहिन हम दियबै, ओकर टेंशन ना लिया, पैसा बा हमरे। दुलहिन तिनची जल्दी कह रहू, जल्दी बैठुआई दिहू, नहीं सबके बैठी जाए, हमार पिछड़ी जाए। काहे तू टेंशन ना लिया काकी, बस 3 दिन में तोहार 10 बीघा खेत बैठुआई दियब। मरी माई हो, बड़की जीजी पगलाई गई है का? एक तो हम ऐसे ना खेते वेते कभौ गए है, 10 बीघा खेत 3 दिन में मरन मौती होई जाए। तो सुना काकी, 10 बीघा के 15,000 बैठुआरी होए, पैसा के व्यवस्था केहे रहू, आ तोहार धान लाग जाए। बस आपन खेत बताई दिया, बेरनी खेत कहाँ बा, बैठावे वाला कहाँ बा, कुल भी हमें देखाई दिया आज। अरे दुलहिन, हमार डड़वा वाला खेतवा देखे ना है, वही डड़वा वाले खेतवा में बेरनिया बा, बाकी कलजनिया पर के 4 बीघा, 2 बीघा खलरिया महके। खलरिया महके, जोरिया महके अम्मा? ए हाँ बहिनी, वही खलरियो कहथिन केउ केउ, केउ जोरियो कहथिन। काकी, धनवा त हम तोहर बैठुआइन देबै, लेकिन जानत हऊ, कुछ एडवांसो पैसा दे दिया, तौने मजूरवन की ताई हम कुछ नाश्ता पानी के व्यवस्था कई दी। ठीक बा बड़की दुलहिन, पैसवा त हमें वैसे दिए के बा अन्ने पन्ने, चाहे आगे दी चाहे पाछे दी। हम 5000 दे दिया था तुमका, निकलवा के लाग धरे है घरा। अरे दखिनाही, काम बनी गवा। काम बनी गा जीजी, 10 बीघा खेते तू ठेका ले ले हऊ, दुई मुल्लही हई, 10 बीघा बैठा लेबू 3 दिन में। खेतवा में राम नाम सत्य हो जाए जीजी, इतना जोर घाम हुआ था। हाँ, घाम होत बा नानी, देखत हऊ रोज बदरी के बदरी अब होत बा, भगवान बरसावत है। लेकिन जीजी, 10 बीघा कम ना हुए, मुरई गाजर ना हुए, बस से उखाड़ लेबू। ज्यादा दिमाग ना लगाओ, पहिले चल पैसा वाली तो लागे बताई। चला काकी, पैसा दिया, हम तोहार धान बैठवावत है। भगवान जीजी, हमार जियरा लइ लेइहैं का? बहिनी, हमार समस्या हल कइ दिहू। 15 दिन से दौरत दौरत हमार गोड़ पिराए लाग रहा, न केहू मजूर मिलत रहा, न केहू ठेकहरा। देखियो बहिनी, यही से कहा जात मनई कि प्रयास जारी रखे के चाही, सफलता तो एक न एक दिन मिलबई करे। हाँ, भगवान के ऊपर भरोसा रखा बहिनी, तो भगवान जरूर कहूँ न कहूँ जुगाड़ लगाए दियत। ए बहिनी, 3 दिन में 15,000, तो 30 दिन में केतना होइ जाए? अरे बहिनी, पैसा ही पैसा होगा। अरे कमाई में आग लाग बा उठिन्नी गाड़ू, तू का भगवती माई लूट के लइके जाए? अरे तू महीना में 5000 नाई कमाता है, एकदम से मारे है आरती मचाई दे है। कैसे हम घर का खर्चा चलाई जब तू 5000 महीना का ना कमाई के दिया बाटा? हमार दिमाग ना खराब कर, जब कहूँ कामे ना मिलत बा तो कहाँ से तनिका कमाए के लायक दे दी रुपया? कामे ना मिलत बा उछिन्नी गाड़ू कि कमावे ना तोहार करे के मन कहत है। जवन 100-200 कमाबो करत है, उहो बोतल में चली जात है। आज हमका साफ साफ बताइ दे उछिन्नी गाड़ू, दारू चाही कि मेहरारू चाही? देख कुकुरिया, दिन भर जाए के माटी ढोई थी, थक के चूर होई जाई थी, एक पौआ पीन ली था, का होई जात है तुअर, मरी जाती है हमार। 70-80 रुपए के पौआ दारू मिलत बा, और उहे पैसवा बचा रहा तो घर के कामे ना लागी जाए। कहियो नून नाई ना, कहियो तेल नाई ना, कहियो यही नाई ना, कहियो वही नाई ना। देखा तो स्कूल चालू होई गबा, लड़कन का नाव अलगे लिखावे के बा। चाहे लड़का पैदा कइ दे उछिन्नी गाड़ू, और उनका खवावे पहिरावे कौनो तेरा दिन आए ना तोहरे, कौनो चड्ढी बा त कौनो बंडी नाई ना, तो कौनो जूता नाई ना, कौनो चप्पल नाई ना। जेतना कमात है, और ओतने में सबर कर, और ज्यादा हमरे जीव का ना लागू। अब्बे जातू बहिरे कमाए के लौतू दुई पैसा ना, त पता चलत कैसे पैसा कमाए जात है। अगर हम कमाई जाई थी ना, तुमसे ज्यादा कमाई थी, कम ना कमाई तू छिन्नी गाड़ू। करा चूल्हा चौका, देखत ना हम कमाई लाई थी। ए बाटी तब कमाई लाए, खाली पचर फचर मुँहे तहार चलत है। अब्बे कमाई जातू तब पता चलता है, तब ना बोलतू एतना। काहे ना कमाई लेइहैं सुखे भैया, काहे ना कमाई लेइहैं? का मेहरारू मनई ना हुए? देखा भौजी, तू अपन घर जाके संभारा, हमरे दोनों परानी के बीच में बोले के जरूरत ही नाई ना। काहे ना बोली हो? मने तू इतना बड़ी शरीर लइके ढपुआगर यस, तू रुपया पैसा ना कमाए लायक है, कमाए का अपन परिवार ना अच्छे से देखे लायक है, का करे दारू पियत है? हम अपने कमाई के पीत, तोहरे कमाई के ना पीत मोटका भौजी। आए हो जौन हमका ज्ञान दिए। हाँ, तू कमात है खाली दारू पिए के ताई। आ तोहर परिवार के देखा उछिन्नी गाड़े, जब तनिका अपने पेट भरे के रहा, अपने जीभी, अपने स्वाद देखे के रहा, त का करे बियाह करे लागे? न मेहरी आवत, न बाल बच्चा होत, न खर्चा बढ़त। फालतू न बोल, नहीं पकड़ के गटइया अब्बे पटकब तीन चार पटकना, अब्बे बोलती बंद होइ जाए तू। ए सुखे भैया, खबरदार, अगर अपने मेहरी के ऊपर हाथ उठाए दिया, त यही लागे 100 नंबर बुलाउब, और अब्बे बल भाई कुटवाउब तुमका। ए गाड़ू, तू यही कह सकत है, ऐसे ज्यादा कुछ नहीं कह सकता। खाली मेहरारू के ऊपर हाथ उठावा, दारू पिया, और कमाए के नाम पे चला घुमंडा मारा, और ऐसे ज्यादा कुछ नहीं कह सकता। ए चटकीला बहिनी, ही आवा बताई, काम करा बहिनी, तू चला हमरे सबके साथे ड्यूटी करा, और दू पैसा कमा, आ इनका कह दिया यही बर्तन मांजे, लड़कन का हगावे शौचावे, और अपन यही खाना पीना बनावे, और गोरू बछरू देखे। तो जीजी, कवन काम बा तोहरे लगे, कवन ड्यूटी देबू हम? ए बहिनी, ऐसे ही धाने के बैठवारी चलती बा, हम ठेका लिया था धाने के बैठवारी का। चला, सब जनी मिलके बैठावा जाए, ऊपर रुपया कमा जाए। बहुत सही बड़की जीजी, इहे तो हम सोचत रहन कि कहूँ हमका कौनो काम मिल जात, तो एकरा उछिन्नी गाड़े के हम मजा चखाई। चला दहिजरू पुतऊ, बिहान से बर्तन मांजा, झाड़ू लगाया और चूल्हा फूंके आई ही। हम जात हई बिहान से नौकरी पे। धान का झंझट छोड़ा चटकीला बहिनी, आजे से चला। चला दीदी, हम तो तैयारे हई। हम तो सोचत रहनी मुँह फुकौना घरे रहे, तब पता चले कि घर के काम कैसे हुआ था। कहिए घर में काव करत हो, कौन काम रहत है, हम तो कमाई जाई थी। चला बहिनी, यही कुल से हमहू परेशान है, यही दखिनहा परेशान है। चला, जब तक मेहरारू एकता न बनाई है, तब तक कुछ हुए वाला नाई न। तू दखिनही तो परेशान होत रहे ना कि दू जनी कैसे बैठाउब एतना धान। देख, तीन जनी होई गए। अब चल अब्बे देख केतनी मेहरारू बटोरी थी। दीदी, पाँचों छह जनी अगर होई जावा जाए ऐसे ना, तो काम बन जाए। ओ बड़की जीजी, तीन जनी तो होई गए, अब केकरे घरे चलबू? अरे चला बहिनी, अबही ललका हई और पुरबहा हई, तनी वनहु सबके घरे एक बारी घूम लिया जाए। सही कहू बड़की जीजी, ललका का मनसेधू बहुत निठल्ला है, वनहु कुछ कमाते धमाते नाय। चल दखिनही, फिर चल सबसे पहले ललकिन के घरे चली, आज वनहु के मनसेधू के भूत उतार दिया जाए। को बड़की जीजी, हमहू तुहू नौकरी करे बहिरियानी हई कि समाज सुधारक बनी हई? ए बहिनी, साथे साथे दूनो काम होइ जाए त कौनो गड़बड़ बा? और नाहीं त का बड़की जीजी, जेकरे जेकरे घर के सुधार होइ जाए जीजी, केतनी दुआ लागे तोहरे दूनो जनी का। भाई ता हो चटकीला बहिनी, एकरे दखिनाही के समझाइन मा नाहीं आवत। काहे नाहीं समझे मा आवत जीजी, तबे तो तोहरे साथे ताल मा ताल मिलाए के चलत हई। हाँ तो चल दखिनाही चल, सीधे ललकिन के दुआरे रुके। मेरी सहेलियों मेरे साथ आओ, खनकाओ कंगना चूड़ियाँ बजाओ, कहीं तो मिल जाएगी मंजिल अपनी। तर्ज त इहे है बहिनी, लेकिन देखा अपने सबका स्टाइल अलग होत चाही। मेरी सहेलियों मेरे साथ आओ, फेंक दो ये चूड़ी कंगना बहाओ, कहीं तो मिल जाएगी मंजिल अपनी। हाँ, मेरी सहेलियों मेरे साथ आओ, फेंक दो ये चूड़ी कंगना बहाओ, कभी तो मिल जाएगी मंजिल अपनी। ला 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 ला। चमेलिया के माई, ए चमेलिया के माई, कब से कहत हई एक लोटा पनिया लायाव, सुनत ही नाय हइउ। अरे मरि गइउ का? खा एक कुकुरिया का, कब से गोहरावत हई, एक लोटा पानी नाय दियत बिया हमका। का जनी कहाँ मरत बिया? का रे चमेलिया के माई, आवत है कि आए के वहीं काड़ी तही का? अरे शांत रहा, गोबर भरत हई, गोबरा भर ली, हथवा धोइ ली, तो पनिया दी। 2 मिनट रुक जा। सब काम छोड़ के आ जल्दी, पानी दे हमका। हरामजादा, कब से पानी मांगत हई, गोबर भरे गए हैं। अब्बे उठब और लागब इनका काटे। इतना देर से गोहरावत हई, इनके समझ में ना आवत बा। यही रुका, एको जनी बोली जिन। सुनती हयू कि नाय सुनती हयू? आवती हयू कि नाय पानिया लइके? वैसे तोहे बतावत हई कि गोबर भरत हई, हाथे में गोबर लाग बाटे, तब तोहरे ना समझे में आवत बा, कब से चिल्लात हया। ए का अब हाथे गोड़े मेहंदी नाय लगाए हा कि तू एक लोटा पानी ना लइके पी सकते हा? चिल्लात हा कब से। उतनी देर से गोहर लगाए हा, उतनी देर में तो का जनी कई बाल्टी पानी पी लिहे होते। का रे कुकुरिया, जब हमका अपने पानी भर के पिए के बाटे, त तैं के थोकता आए है? अरे माने हम तोहार हियाँ नौकरी करे आए हई? हमका नौकरानी बन के लइके आए है? और का, नौकरानी होबइ करा? घर का टहलिन करे के ताईं तुहका लइके आए, कि हियाँ खोपड़ी बैठावे के ताईं लइके आए, तोहार शकल देखे के ताईं लइके आए है? अच्छा, ई बतावा तू हमका, हमका नौकरानी बनाए के लाए हया, घर का सारा टहल करावत हा हमसे, त हमका सैलरिया केतनी तू दियत हा हर महीनवा? जवाब दिया हमका त। कौन सैलरी? खात नाय हउ चार चार थरिया दूनो तीनों टाइमिया, और कौन सैलरी लेबू? मने हमार पेटवा भारू भा बाटे, उहे पेट जियावे के ताईं हम तुसे बियाह किहे हई उछिन्नी गाड़ू। से बियाह भा बाटे, तब से न कहियो तू एक्को साड़ी हमरी ताईं लिहे हा, न कौनो गहना लिहे हा। केतना दिन से कहत हई हमरे काने मा का एक ठो छोट के लाई दिया, हमेशा पहिरे रही। नकली पहिरी थी त हमार कान पाक जात है, लेकिन तोहरे काने जूं नाय रेंगत बिया। कमाही हइये न, सोना पहिरिहैं। सोना देखत हउ केतना महंगा बा। सोने के भाव देख पता करा, त पता चले। ओ छिन्नी गाड़ू, आज सोना महंगा होइगा, लेकिन त हम तोसे 4-5 साल पहिले से रिरियात हई, हमरी ताईं कनवा महका लई दिया, एक ठो कनवा महका लई दिया। गए रहन एक दिन, 3000 के रहा, काने महका इतना बढ़िया, हमेशा पहिरे लायक, लेकिन तोहरे 3000 ना जुहन छिन्नी गाड़ू कि हमका दई दिया, हम खरीद ली। पैसवा रहे हमरे लगा तब तो दई दिया भाई, कहाँ से दई दी? घर का खर्चा देखी, तोहरे लड़कन का खर्चा देखी, कि तोहरी ताईं गहना गुरिया गढ़ाई, कि खेती बाड़ी खर्चा देखी? देखत हई बड़ा तू खेती बाड़ी में पैसा दे दिया था। बूढ़ा बुढ़ऊ अपने पैसा निकरवाए निकरवाए खेत जोतावे, खेत बोआवे, खादी डरावे, बैठे बैठे गुचकावत हा, कहत हा कि खेत में पैसा दी थी। हाँ, हाँ, तब और कुल खर्चवा ना देखी था हम? खर्चा तू देखत हा, कौन खर्चा देखत हा, बतावा तो हमसे। खाली जौन कमात हा, आधा तू अपने शौक में उड़ाई दियत हा, आधा तिहा जौन बचत बा, उहे खिरची मिर्ची ले आवत हा। कहियो सब्जी ले बा, त कहियो चीनी चाह पत्ती ले बा, और का दियत हा तू छिन्नी गाड़ू? हाँ, तो बताए, हमार कमाई है बा, तो कहाँ से दे दी और ज्यादा? अच्छा, दुनिया के मनसेधू रोज के 500-600 रुपया कमा के लावत है दिहाड़ी, और तू 150 रुपल्ली हमका रोज दियत है। 150 रुपल्ली कमाई हुआ था तोहार। 150 रुपल्ली में कैसे हम घर के खर्चा चलाउबे? तुहका 150 कम बा नानी, हियाँ जौन मेहररुआ एको पैसा नाहीं पावती है, वह कैसे चलावती है घर के खर्चा? हाँ, उछिन्नी गाड़ू, तू सबके घरे घरे जाके देखा था, केकरे घरे केतना कमाई होती बाटे। हमरी जान तो तुसे ज्यादा सब तुसे कहूँ ज्यादा सबका मनसेधू कमाई लियत होइहैं। तोहरी केतना नीक अम्मा केहू के मनसेधू ना होइहैं। खबरदार, एक्को शब्द आगे बोली तो जबानिया पकड़ के खींच लेबै तोहार, जानू कि नाय? पकड़ के झोंटवा बल भाई, अब्बै कूटब तुहका, एका जान लियो। चभर चभर हमसे जबान लड़उबू तो, हाँ? का तू कह सकत हू छिन्नी गाड़ू, इहै कह सकत है। न कमाबा न धमाबा, आ जौन कमाबा रोज चढ़ाई चला आउबा दुइ बोतल। तो सौकी का न कौनो सिंगारे खाया तू, बस खाली उहै तउआ जानत है, गुस्सा देखावे जानत है मेहरारू के ऊपर। तो गा बा स्कूल लड़िकन के एडमिशन कुल के करावे के बाटे, एको पैसा धरे यहाँ दे है एको चवन्नी कि लड़कन के एडमिशन कराए दी, उन्हन की ताई कापी किताब खरीद दी, बस्ता बैग खरीद दी। पढ़े ना उछिन्नी गाड़ू, वही ऊखिया रहरी में जाए जाए लुकात रहा है। कम तो कम से कम मेहनत करके अपने लड़कन का तो पढ़ाई लिखाई दिया। हरामजादा, अब तो कुछ ज्यादा ही बोलत हऊ। लागत बा तुमका तूरे बिना तू मनबू ना। अगर आज हमरे ऊपर हाथ उठाए दिहा, तो यही जान लिया ना, आज हमहू उदगर गए है। आज हम तोहार दुइ ठी गिरे, तो हमार एक ठो गिरबे करे। हमका मरबू हरामजादा, हमका मरबू? नाहीं त का तू हमका मरबा? तोहरे माई दादा तुमका पाले पोसे हैं, तोहरे माई दादा सेवा पाती कइके बढ़ाए हैं। हमार माई दादा वैसे फिर हमका इतना बड़ा कइ दीन। तैं टोला मोहल्ला के मेहरारून के साथे रह के बिगड़ि गई। नाहीं, जेतना बात हम कह दियत रहे, गुटुर गुटुर सुन लियत रहे, लेकिन अब तैं सबके देखी दाखा बिगड़ि जात है। के देखी दाखा ना उछिन्नी गाड़ू, तोहरे सहुरवा से बिगड़ि जात है। हाँ, जब तोहर सहुरवा बा जरै लायक। बतावा, घर में एको चवन्नी नाई ना कि केहू दुख बीमार होइ जाए तो हम ओकर सुई दवाई कराई ली। आ ये उछिन्नी गाड़ू रोज टुन्न होई के चला आई है। कहाँ पावत उछिन्नी गाड़ू पैसा भाई? बिना पैसा के दरुइया पाई जात है, तोहर दादा हुए ठेकावा वाले, तो फ्री में दे दिया थे। और नहीं तो का तू हमका मरबा, तुमका छोड़ देबै उछिन्नी गाड़ू? हरामजादी, अब तैं लइ ले। ओहो, खबरदार, खबरदार, खबरदार। असहाय मेहरारू के ऊपर हाथ उठाए के बड़का मर्द बनत है। कौनो मनसेधू के ऊपर जे हाथ उठाए देखावा तब बता, जानी तू का? देखा मोटका भौजी, हमरे मेहरारू मनसेधू के मैटर में तुहें बोले के जरूरत नाहीं ना। तू जा अपने राही, जौन करे के होए करा। काहे नाहीं ना बोले के जरूरत? मने तू ओका बेचारी के मारत हा, और ऊपर से कहत हा जरूरत नाहीं ना बोले का। बिना सोचे समझे मेहरारू के ऊपर हाथ उठाए दिया, कौन गलत मैं कहत रही नहीं? अरे, जब कमा के लउबा ना बहरे से, तो आखिर घर में खर्चा कैसे देखी है वहीं? अरे, चार ठो लड़का पैदा किए हैं, उनका पढ़ाई लिखाई का खर्चा, खुराकी का पैसा लागत है कि नाहीं लागत? ना कहबा कि तंची मेहनत कइके कमाई, चार पैसा घर में लइके आई, मेहरारू खुश हुए, लड़कन बच्चन का पढ़ाई लिखाई हमरे हुए। तुहें का लागत बड़की जी भौजी कि बहरवा जाई थी हम कमाए तो बैठ के झक मारी थी? अरे जब कहियो काम मिलत है तो अपन जाए करी थी, पाई थी दुई पैसा तो ले जाए दी थी ना इनका नानी का। और जब कहियो कहियो कामे ना मिलता है, कहाँ से इनका पैसा ले जाके दे दी? गाँव में ना काम मिलत बा तो देश परदेश निकल जाए, कौनो जरूरी बा ही घर मेहरारू पकड़ के बैठा रहा? अरे बहिनी, ये बहुत हरामी है, ये परदेश कमाए जाई हैं, मेहरारू छोड़ के जाबे न करिए। सोचा थे कि हम चला जा परदेश कमाए तो मेहरारू हमार अकेले होई पड़ जाए, आ तो जौन मर्जी तवन करे। सक्की है जिज्जी, सक्की, एक नंबर का सक्की। ना मजाल बा कि ललका केहू से मनसेधू से बोल दिए, ना घर गाँव के मनई से, ना बाहरे के मनई से। घर के मनई से तो बोला ही ना दिए तीन। अच्छा, तब्बे हम कही कि सबका मनसेधू देखी, सबके लगे उठत बैठत है, बोलत बतलात है, और ललकी के मनसेधू काहे ना केहू से बोलत बतलात? अरे बड़की जीजी, तू तो अपने ऊपर लइ लिया थी, तुहे ना कहत है जीजी, हम तो ललका के मनसेधू कहत है। हे देखा बड़की भौजी, ई फ्री में दुनिया भर का ज्ञान दिए में ना बड़ा नीक लागत है। और जब कमाए के परत है ना, दुई पैसा कमाए के लावे के परत है ना, तब वही लागे पता चलत है। तू का सोचत है कि खाली मनसेधुए कमाए जानत है, मेहरारू ना कमाए जानतीन? ई तोहार भूल हुए। मेहरारू ना खाली घर में करकसा मचावे के ताई रहत हिन, काम करे के ताई थोड़ा रहत हिन। हे ललका बहिनी, हियाँ आवा तो बताई, यहरी आवा। सुना बहिनी, एतना जब अत्याचार करत है तोहरे ऊपर, और धमकी दियत है कि दुई पैसा कमाए के लइके आवा तो पता चले, तो तू अब रह दिया घर के काम करे का। तो हमरे साथे हम नौकरी लगवावत हई, और तू दुई पैसा कमा, और कमा के लाके देखावा इनका। जवन कहत है कि मेहरारू कुछ ना कर पाई है, खाली रोवे जानत हिन, गावे जानत हिन, तो अब इनका कह के दिखाई दिया बहिनी। एका ना कहे, जेतना रुपया इनके सब कमा के लइके आवत है, ओसे कम अगर कमाई लिए जीजी ने, तब बार छलाई दे मुड़े के बार। तू बरहा तू बहिनी आलतू फालतू कसम जिन खा, नहीं तोहरे चक्कर में हमहू टकली होए पड़ जाए। किन बड़की दीदी कमावा कहाँ बाटे, कवन काम करबे? का चिंता ना करा बहिनी, भाई मोटका दीदी जिंदाबाद हैं। तू हमरे साथे चला बहिनी, काम के फिकिर बिल्कुल ना करा। इनकी मेहनत का काम बाटे, लेकिन रुपया भरपूर मिले, का जाने रहा। अरे जीजी, पैसवा मिले जब बराबर ना, तो हम कौनो काम कहबू हम करबै, दिक्कत ही न लिया। सुना, बहुत ऐंठत रहे ना कि मेहरारू कमाए नाहीं जानती, मेहरारू कुछ कइ नाहीं सकती। तब अब आज से तू अपने मेहरारू कमाही दिया। बिहान सबेरे से तोहार मेहरारू जइहें ड्यूटी हमरे सबके साथे, आ तू करबा घर का काम, बर्तन मांजा, झाड़ू पोछा लगाया, खाना बनाया, लड़कन का हगाया शौचाया अपने। देखा भौजी, तुहका आपन घर बर्बाद करे के होए तो बर्बाद करा, हमरो घर ना बर्बाद करे, अब जानी कि नाय? जाए के अपन घर संभारा और हमरे घर के मैटर में हियाँ दखल अंदाजी करे के जरूरत ही नाय न। है ना, ना दखल अंदाजी करे के जरूरत है। मने ऐसे तू मेहरारू के मरबा गरियउबा, जौन मर्जी तौन तू कहबा। पैसा कमाए के लायक दिए का, तो उहो ना कमाए के देबा। ऊपर से मेहरारू के धमकउबा, तुहका मारब पीटब, खर्चा न देब, यही न देब, वही न देब। तो का मेहरारू हियाँ घर में रुपया फरिहैं? चले घर का टहली करे, और तोहर लड़का बच्चा संभारे, ऊपर से कहाँ पावे पैसा? मेहरारू का काम हुआ काम करे के घर का, हाँ, तो करिहे काहे ना? एक ताई बियाह कई के लाए है, बर्तन मांजे, खाना बनावे, खवावे, हमार हाथ गोड़ मींजे, हमार सेवा करे, हमार कपड़ा लत्ता छांटे, सब जिम्मेदारी नहीं खुए। अच्छा, कुल जिम्मेदारी मेहरारू के रहत, भैया मनसेधू के कौनो जिम्मेदारी नाई ना। अरे जीजी, का तू इनका भाषण सुनत हयू? ललका दीदी के बुलावा और चला हियाँ से। चला ललका बहिनी, चला हमरे साथे चला। अब बिहान से चली ड्यूटी, तो करबे करिहे उछिन्नी गाड़ू झक मार के। मजिहे धोइहे, बनइहे, खवइहे। जात है उछिन्नी गाड़ू, बहुत दुख देहे है, बहुत सताए है। अब आज से हमहू बहिरे कमाबे दुइ पैसा, अब देखाब तुमका कि केतना कमाई थी महीना का। अरे जा, जा, बहुत देखन तोहरी ऐसन छछूनर। ए नहीं तो घर का काम सपरते नाई रहा और चली हईन बहिरे कमाए। आखिर कौन काम ही रहा था घर में, हैं? वह बर्तन मांज लिया तीन थी, झाड़ू लगा लिया, पोछा लगा लिया, और नहाए धोए कपड़ा लत्ता छांट लिया, और का करा थी? इतना काम तो हम ऐसे चुटकी बजाए के कैली। तो ठीक बा ना, घर में काम नाई रहत, हमरे सब वाला के सोई थी, टहल नाई करी, तो अब तू करे घर के काम ना, तब पता चले घर में कितना काम रहत है। अच्छा ना पता चले, ऐसे ऐसे ना, ऐसे ऐसे चुटकी बजाए के सारा कमवा कर लिया। ठीक बा, वो तो समय बताए। भाई ना बताए, हम बताऊ। चला जीजी, यही लागे हमका हियाँ से लइके चला। अब बिहान से तोहरे सबके साथे हम ड्यूटी करबे। जात बाटी बहिरे हम, जात बाटी है बहिरे हम, बड़ा दुख देला अकेले करा काम घर के, बड़ा मजा लैला अकेले करा काम घर के। जात बाटी हमहू बाहर, जात बाटी हमहू बाहर, बड़ा मजा लेला अकेले करा काम घर के, बड़ा मजा लेला अकेले करा काम घर के। अरे जा, जा, हमका जिन डरुआ। डरुआवत ना हई, अबे तो पता चले। जब 8-8 बजे सोए के उठत रहा ना, जब सवेरे उठे के परे, तब पता चले, घबरा जिन। चला, अब आज से फलाने करिहे बहिरे नौकरी, अब फलाने करिहे घर के काम, तब आएगा मजा। हाँ तो भैया बहनी लोग, आगे के कहानी देखे के ताईं तैयार रह जा। आगे के कहानी आए एकरे अगले भाग में। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल। हाँ भैया बहनी लोग, इतना बढ़िया बढ़िया वीडियो बनाई थे हमरे सब आप सब की ताईं, इतना मेहनत करके, तो जाते जाते वीडियो का लाइक कर दिया करा जा करा, दो चार जगह मन कहा शेयर कर दिया जा करा। काहे से मेहरारू लोग अब आपन ऐलाने जंग कई दिहे हैं। देखा अब जीत के कई हुअत बा, हम हार के कई हुअत बा। बहुत मजेदार कहानी बा बहिनी, वीडियो के बिल्कुल मिस ना करा जाए, देखियो जरूर। तो चलत है, फिर मिलब अगले वीडियो में। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।